अम्मी, यही क्या करत हऊ तू? अरे बिट्टी, हमार चबिया हेराइ गया, हम सोचे इन्हने कतरवा में फेंक दीन का। अरे मम्मी, चबिया छोड़, हेया देख, तोर पतोहियन कुल्ले सुनवई फेंक देहे हइन। तब का, मोटाई गइ ले हइन ना उन्हने, इतना इतना दाल छौकी ही, इतना इतना फेंके हइन, देखत हो। पापा के बेच ही नहीं है सभी ते। एक दिन एक दाल छौके भरे के बा। हाँ, तबई तोहे कहित पतोहू के ऊपर ध्यान देवा कर। इउहै करे होए सब खइयवा, जौन लियाई आई हऊ, न दहेजे में कुछ पाएस न कुछ। और कुल भौजी लोग हमार केतना पाए हइन, और तू ये बैठी हऊ, छोटकी भौजी से बर्तन मजवावत हइन। के? अरे वो नहीं। ओसे मजवावत हइन ना, वहाँ चलत है, उनकर हुरमत उतारित ना हला। भाई बाप पुलिस आ ना, वहाँ लगी ही मारे हम ऐसे जेल में कई के। तब का, इतना दहेज लेके आवे तू बर्तन माजे, ओकर सूरत शकल देखा तो कितना निक बा, हाथव करिए होइ जाए ओकर। और चाबी हेरात होई, के जान उहै चोराए होई मम्मी। होइ सकत है, वो दिना कपाट खोले रहे तो झांकत रही आँख निकार के। तो झटिला उचार उचारो का मारा करत, मरतू नहीं। बस करा, आ जाई, हम उनसे निपटित है ना, घबरात काहे खाऊ। जा पहले ओका छोड़ावा, बेचारी बर्तन माजता। अब हाँ ओकरे नैहरे केउ खोद देता। हाँ, चला देखी। आवा देख, तू का है ना? यह देख मम्मी, यह देख। का रे, के तोका कहेस बर्तन माजे के? मम्मी, माज देत है, दीदी अकेले माजत रहन, हम कहा माज लेई। नाही, धर एका, धर। बर्तन माजे चली हैं, ओका फेंक। तोरे हाथ में देख कितना करखिया लग गवा बाटे। धो एका जल्दी से। हम ऐसे जेल में डलवाबू का? सोचत हूँ जेल में हम सब जाई चूनी चोकर के रोटी खाई। नाही दीदी, दीदी अकेले माजत रहन, हम कहा माज देई। तहार भाई दरोगा हवई, पुलिस हन पापा, अब फंसाई देबू हम सब एक तब। इतना दहेज देहन, वह चार चक्का देहेन, पियर का गाड़ी देहेन, एसी कूलर देहेन, काउ नाई देहेन, आधा दूसरे के घरे में धरे हई। अब वहाँ केउ देख ले, गाँव देश के खोद दे, "हेलो, तोहार बिटिया बर्तन माजता," तब त हम ऐसे जेल में डलवाई देबू। दीदी हुआँ बटोरत है, हम कहा धोई ले तब। तोहे बड़ा दया आवत है का? दीदी के बटोरे दे ना, उन्हें तो नौकरानी के तौर पे लियाई लाई है। उनकर बाप दहेज लेके आए, देहे बाटे क्या, इतना लेके आए हैं? एके टूटा हुई थरियो तो नाहीं पाए रहेन, त कमौ न करही, बर्तन मजही, दुआर बटोरही, गोबर कड़ही, उन्हीं से खनवा बनवाउब। तू कुछ जिन करा करा, देखत हऊ तोहर हाथ कितना पातर पातर, इतना गोर गोर करिए कइने, बुझ जा, साबुन से हाथ धोवा। ठीक बा। ए मम्मी, अगर तू परमिशन दे तो जाई हम उन्हें जा लतिया तू न पकड़ के लइ आवा उन्हें, यहीं बैठे आवा, का लतियबू? बस, बस। घसावा। तू जा। सब खइया नहीं था, हमरे पतोहू से बर्तन मजावत हन, उनका बोलावत बताई। रुक, हम जात ही। लिया क्या? उहौ राखी से साबुन माटी उहौ ना दिहिन। देखत हैं, करिया होइ जाए, जवने ओकर हथवा करिए करिए होइ जाए। लिया क्या, बोलाइ जल्दी से। जल्दी जल्दी नाहीं करवात का, जूजू भई हाउ है। सावत नहीं था हमरा साड़ी चौपट दू है। तू ही नहीं होत तो का करे शादी होत तोहरे पति से हमार। विधवा मतिन बैठी रहा तू हरदम। इनाय के चली जाई घर दुआर छोड़ के, चुल्लू भर पानी में नुकरो दरर के मर जाए। तबे तो तोहे भुईं सोवाई था, हम सब बेडे पे सोई था आराम से टांग फैलाई के। जल्दी से चपत ला जानू, और काम भाई झाड़ू साड़ू मारे के बाहर। बहुत आइन है, लड़के बच्चे नाहीं हवाई सकत है। का हो सौतेली भौजी, का करत हऊ? और तोहे लाज नाई लाग है? कैसन नईकी भौजी से हमरे बर्तन मजवावत हऊ? हे गुंगिया, इ त तनी मारी गरियाई जात है ना, मार खात खात गूंग बहिर कुल होई गई बा। एक दांत त पर्दा फाट गयो, अब मारे रहन इनकर आदमी है, हमार भैया भले मारे रहा, वैसे चुगली त हमही करे रहे, अनेरवई मरवाई दे, एक कोरी पर्दा ही उड़ गई, बेचारी बहिर होई गई। सुनाता? का करे ओसी बर्तन मजवावत हऊ है? हम माजत रहे, आइन गइन माजइ लागिन। हाँ, गइन माजइ लागिन त तू छोड़ देबू, ऐसे माजइ देबू कि चलबू मजबू? केथा बिना तोहई राखे है, चला, छोड़ा ओका। चलू कहत ही, नहीं बताऊ बाबा, हाँ। चला, बर्तन माजा आवा। चला, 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 जल्दी। बैठा। आई। आई, आई कराई देई। का करत रही ने? करे त हमरे नइकी पतोहिए से बर्तन मजवावे लागे। हम माजत रहे, मम्मी आइन छोड़ के माजे लागिन, त हम का करी? का थिन दा हम माज देई। तो तोहे माजे के ना, तोने पोका साबुन ना राखी दे हऊ, ओकर इतना गोर गोर हाथ बा, करिया होइ जाबी ना। तू कितना भी ना आई हो। तो हम सब यही कई माजित है, यही देब ने, कहाँ से जाई साबुन आने? अरे मम्मी, सबुनवा हम चोराइ के धई दे हई, छोल ले रहे ऐसी। इस रगड़ा जल्दी से माज के उठा। का करत रहू घर में, मोलरी रहू का? नाही, कपड़ा चौपतत रहे। कपड़ा चौपतत रहिन। तोहे कहे हमरे पतोह से एको काम जिन करवावा किहू। हे मम्मी, हे भौजी, एक ठे पायल पहिने, हमका देवाई दे, एकरे गोड़े में अच्छा नाई लगत आई। उ पयलवा दे दे हमरे बिट्टी के, जानू। पायल पहिने ला तोहार थोबड़ा नाई ने। नाई हन, तोहार बाप देहे रहन का एको पायल? तो हमार बाप ही देहे हैं, तो उहे पहिने हैं। हाँ, तो तोहार मुँह नाई न पहिने ला, तोहार गोड़। थोबड़ा देखा कैसन बाटे। बाइन हमरे छोटकी भौजी के टक्कर में नगद होतिन त इनकर बियाह एक ठे और होइ जात इनकरे भतारे का। ऐसन इनकर करतब रहा, तबे त हम दूसर अपने बेटवा के बियाह कइले। उ नान्हे के बा, कितनी छटपट बा। बोलहु में, चलहु में, कामो धंधा में दौड़ दौड़ के करत। और कितना पाए बा? एक और पाए हैं इन्हें। दहेजो देहन है। तब का करे, हमसे बियाह करवाई दू? तो नौकराइन बने के लिया है, ई बर्तनवा के मजते हमरे घरे में? करे मम्मी, तोसी जुबान लड़ावत है ना, तो सहे जाता है। इनाई बजाई दे मुँहई पोही। कैंची के नहीं धार चले ना, तो ऐसे जानत हो, बरवा धा खींच लेबे, जौन फैशन वाला बार बान्हे हो। तू बांध ले तू। देखा भाई, तक ले बोलता है, चुप ना होते से जिभिया काट ले भाई। ये जान लो, एक आध दिन गला दबाई देब, मर जाबो, फूक देब घर में। वैसे भी हम दूसर ले आई नहीं आई, तोहार जरूरत ना है बे। जितना तू खात हुई, इतना ना, उतना तो हम नौकरे खियाई लेबै। उतना हम करत ही तब खाई थे। देखत है कैसे जबान लड़ावता। पाले हऊ ले, बढ़िया हो। दूसर के होता अब तक घर छोड़ चली जात। एकरे संगे केतनो शासन कइले त इही खूंटा गाड़ी लेहे बाटई। जइही कहाँ, ठेकान त लगबे न करे। माई बाप किहाँ जइही, उहो भागा जइही, घर भर जाई, पूछवइये ही न कभऊ। चाले सहूर ऐसन बता, हमें जे रखिए लगाई दो, लबर लबर करत हो। चल उठ, इनका माजई दे, आउ चल, आउ पिज्जा मंगाए है, खाई जाए। अब जल्दी से माज के आओ, अबे भैंसी कोयर नावे बनाए दू। फिर आगे बारे के टाइम होई कि बर्तन नाय मजाना अबे तक ले। अब वो का एको काम अड़ाऊ जी ना, जिस बताए देता है। नहीं तो जानत हूँ ना, चूड़ी पहिन ले हैं, एक दर्जन रानी भई हैं। वही हाल बक बेटवा पुछवइये ना, पतो रंग रेनवा भाई रानी भई हैं पहिन के। थोबड़ा देखा। हे दीदी, दा धोवाई लेई। नाही, रहै दे तू छोटका, हम धोई लेब आपन। केहू देखात नाहीं, दा धोवाई लेई। नाही, रहै दे तू, तू धोवा, माजे आए रहू, हम इतना मार खाए है तोहरे बिदा। हे दीदी हो, तू इतना लात खात हू, एक काम कर, तू अपने नैहरे चली जा। कैसे अपने नैहरे चली जाई छोटका? हमार माई बाप इतना मेहनत से इतना पैसा खर्चा कई के गरीब गुरबा रहे, बियाह शादी करेन एक घरे, अब कैसे दूसरे घरे चली जाई? अपने घरे जाब, कौन मुँह लेके जाबे? देखा तो तार भतार दूसर शादी कइ लिहे बा, और तोहे सोबो नाई करतई। तो का करी, अब कहाँ जाई? अब यहीं तू रह। इतना काम करतू, हमका नेवर लागत है ना, और तोसी से खटाई खटाई काम करवावत है। तो करबई करब, यही बिदा त हम बटबई करे। तहार जेठा उठन कबो हमरे लगे अइबे नाई करतेन, लात मार देही जब जाबे बेडे पे। और यहाँ ऐसे कहीं तोरे ते कऊ लड़किया बच्चा भयन नाई, बाझिन है, त इहे, इहे, हाउ है, बस ताना मेना मारत जाथिन। तो दीदी, तू ऐसे बटबई क्यों ना? तो सबके सुनत हऊ, ऐसे बढ़िया नाई कहत हऊ, जाई नैहरे चली जाई, अपने रहा वहीं 10-15 दिन। का इहाँ माजत धोवत हऊ, और हईन न मजही धोइही। चली जाब त हमही बदवा में फिर आइब, इहीं आइब ने, मार खाब हमही। भाई बुढ़िया मारे से खुदे बार नोच के। तू नाई बोलू कुछ, मार खाई लूहू। का बोली हम? तुसे भी मजे मजे गहना गुरिया पाए हो, दहेज पाए हो, गाड़ी घोड़ा पाए हो। हमार बाप गरीब बेचारा कुछ नाई देहे बा, बस हमार शादी कर दे, ओतना ही बहुत बा। अच्छा, ऐसे हमरे बाप रहतन, गरीब रहतन, ऐसे हमरो कह देतन, तो का हमहू कैसे करतिन, का हमरे संग है? और का, न करतिन त हमरे जगह दूसरे के काहे के लियाइ के आई हैं? ई बदे दूसरे के लियाइ के आई हैं न, उ बड़वारे घरे से आई, लखपति घरे से। उ देखू हरदम डेंट पेंट होए घूमत रहत है। दीदी, दहेज नाई पाओ तो ऐसे काम करवाई ही? और का, इहे नाते त हमें यहीं लियाइ के आई हैं। तू दीदी खूब काम करथू, एकई जने हैं बैठी हैं, देखा कैसे महारानी के नहीं है। हाँ, तो दहेज लइके आई हैं ने। ए दीदी, हम जात ही, नाहीं त ही मराबू तू। हाँ, चली जा, नहीं तब तोरे चक्कर में हमहीं मरिही उन्ने। का रे सवतिया, अभी माजे ना, धीरे धीरे माजत है, जौने एको काम न करे के पड़े फिर से दूसर। माजत त है। कैसे बोलत हउ, जना मिर्गी आए। और एका कुल रगड़ रगड़ के छोड़ावा कर। और इतना गंदा पानी तू धोवत हउ। अब हाँ, दूसर पानी से धोई ने। गंधौरिया ही हवे एकदम से। तबे तो बियहवा दूसर कई देहेन। साफ साफ धोए हउ कि नाहीं? ई गंदा ही बा भाई। धोवत है, कितना मेहनत से धोवत माजी। अरे बाप रे, मेहनत लागत तो है ने अम्मा। धीरे धीरे रगड़त हउ, का तो मेहनत लागत है। जल्दी से आवा, खाना पीना बनवा, खाए के बेला होइ गइल सबकर। आवत है। आवत है। कुकर उकर मस्त से छोड़ावा कर, नहीं ते देखे रहू है, सब भक्त हवा ई घरे में। हमें कुकर नहीं माजे आवत। का सीख के आई हउ तू? बस भतारे संगे सोवे बिदा? नहीं, उहो नहीं आवत। उहो नहीं आवत। तब फोर नहीं हउ है। ऐसे, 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 ऐसे करत हउ। जल्दी से माज के लेके आओ, खाना बनवा। जानू कि नहीं? बहुत काम है। हे भौजी रे, ए ना जाए के बर्तन माजत रहिन है ओकरे कहे से। ओइसे ही हवाई करीनेन। इनका ढेर माया दया आवत है ना, इनाय का ऐसो आराम पाए हैं ना, ऐस करी रही अच्छे से, जाए के ओकरे संगे बर्तन माजत हईन। हाँ, गाँड़ घसे के ना मन बा है ने, जातिन न मजतिन, हमें सबके का करे के बा है? काहे के खाली उन्हें मजी ही क्या? तोहे ढेर पिरात का? तोहर माई बाप बर्तन माजे बिदे तोहे बियाह करे हन का? तब तोहइन माजे तू काहे न? अच्छा मान ला, हमार मम्मी पापा दहेज ना देहे होतेन, बिना दहेजे का आई होत, हमरे संगे ऐसे सब करतू का? इहू से ज्यादा बुरा करती। ऐसे ही का करती? दहेज दे हन तब बियाह भा, नहीं त हमार महतारी बियाह है न करे होत है। हाँ। बहुत निक नाई है, बहुत सुंदर का। तू से दहेजे मरत हूँ, समझू? त मरब ना का? हाँ, खाली दहेज लेके आजकल तू है चलत है, के कहत है, जे कहत है ना लेब, तू है उछड़ा रहत ले बिने। बिना दहेज ले के बियाह करत आ, जे नहियावत है ना, उहो सोचत है नहियाउब त और पाउब। सबके उम्मीद जगा रहत है, केतना हड़प लेई। तू सब ललचाइन त बढ़बै क्यों? ललचाइन का हुआ ही? हाँ, अरे रहुलक बियाह हम ना देखत हूँ, गाड़ी ले ले, तेल भरावे के अटतई नाहीं न करे। लेकिन हम सब ऐसा नाहीं यही, हमरे हियाँ तेल एक टैंकर खड़ी रहता, देखा, चाहे जितना चार चक्का आवे, तेल भराइ ले अंदर। तब का ना? आ ओका माजे देवा करा, समझू कि नाहीं? तू जिन जावा करा करावे। तबे त हमार बाप चार चक्का देहे बाई, जौने तेल खूब भरा और लेके उछड़ा। हाँ, और का ना? तोहे त मजा मिलता, काहे तू बैठ बैठ खात हो आराम से खटिए बिछाए के। अच्छा शांत रहा, इतना बोले के जरूरत नाहीं, तोहू के त आराम मिलता, तू आराम करे नाहीं चाहतू। बर्तन मजाई गए। तो बर्तन मजाई गए त का मुँहा पाई बाढ़ गया हमरे सह के? माज बहुत का यहीं चली जाऊ बात सुने बिने। एकर त आदत है चुगलखोरी एक बात सुनाई के। केहू कुछ बतियात रहत घुसुर जाए मुसवन की नहीं है। अब बैठ जाई, एक त एक काने के बहिर बई। भतार गाड़ी। ए नहीं अच्छे होते तो हमार बियाहवा कनी का करे होतई। हाँ, सही कहत हूँ। पहिले त हमार भाई के इही के संगे करम फूट गया रहा, पता बाटइ, एकर गोड़ परतइ हमरे हियाँ कुल नास होइ गया। तब हमार हे भौजी आई है, आपन कदम रखे, तू आऊ आपन कदम रखू, गाड़ी, घोड़ा, दुई तल्ला घर, खेत लिखवाइ लेन, मड़ियाहुम बनि गए, मार कुल फैली गए। हाँ। इनकरे आए पे भैंस रही, उहो बिचाई गई। नास होइ गवा कुल। एखे नान के पड़िया रहे, सुनत है, उहो मरि गई। अरे, किरहुना पड़ गया रहा जोइनिया में। तू का जनबू अबई? ए, जा तब हा ऊपरी उठा लियावा, जा आग साग बारा। का कांपत हू? जा, ऊपरी सुपरी उठाई के लेके आवे, चूल्हा सूल्हा बारे बनवाई, गैस बचे कि नाई? तब का ना? आखिर हमरे भैया के पैसा बचे। हाँ। हमहू एक नाते नैहरे में रही त अपने हियाँ जाइत नाई कि हाँ, इनकर से एक हाल खबर ले। अब हम न रही ना, ई एक्कौ काम न करे त तोहई से एक रगड़े के पड़ई। का के हमें सब के रगड़े के पड़े? ए खुदे रगड़ी ही, न रहे त। काहे के हम नौकर बटबै की ही, खाली तू ही दहेज लेके आई हो। अच्छा शांत रहा, तू सबे ना त का कही, लैला मजनू के नाईं रहइ चाहे मिलजुल के त नाही, टॉम एंड जेरी भई रही, हमेशा लड़त रही दुनो जनी। काहे के मनई मिल बाँट के काम करे, समझू? एक जने के नाई खटाई जात है। बहुत तू छोटा सा ना, तू काली से बर्तन उर्तन माजू। हाँ माजब, तू खाली बैठ के खाऊ। चुप रह तू, तोहे तो ससुरे मजा मिले तो मजा ले चाहे की। का चुप रह तू, तू तो नैहरे में खूँटा गाड़े हऊ, अपने घरे जाके नाम ही नाई लेता हूँ। तोर कमाई खात है का? काहे कमाई खाई, बैठ बैठ मिलत चापत हईन। ओ, कैसे ही हमका कहे से, रुका वहाँ जाई त अपने मम्मी कही त ना। जा मम्मी बताओ चाहे जैसी बतावे, तुम्हें बैठ बैठ मिलत खात हो, मोटान चली जात हू, अपन मोटाई कम नाई करता हू। देखत हऊ कैसे बोलत है ने? नहीं दीदी, तू शांत रह, रोवा जिन, शांत रह। असुइया पोंछ दे तूने। कहाँ चुअत असुइया? हमार त सुइये कुल जरि गवा बाटे, अब रोए आँस नाई अउतई। हाँ, काहे के इहाँ आए के आराम से खात हू, अब बुढ़िया उहाँ बनवत खात हो, तो का बोलात है, तू जाता ही नाई हू। हाँ, जे फोन कर रहे हैं, कहत रहन, "आवा, आवा।" हम सुने रहे दीदी, बोले के नहीं, कहत रहन कि माँ भैंस बेचाई गई बे, आप पैसा वैसा देते ही रहू। जाए दे तू, हमार जाए के मन नाई कहते, मैं काम करावत हिन। ये बड़की भौजी बाटे, कुल काम करत है। साफ साफ एक हमका मजा आवत है, हाँ। तोहे पैसा देत हन तबे तू उनकर कुल काम करत हू। कल कुल कुल, पहले ते भौजी बोल ले अच्छे से। तोतली यह है, कन्नी के यहाँ से देख के मम्मी बियाह कैले है। जो देख पहले ओका ऊपर ये लियाई कि नाई? का न लिया रही, हम जब ढोई के लियाई का? अरे तू जिन जाऊ देख तला। रही दे, अच्छा तू से बैठे, मैं जात ही। निकल ली ना अपना। देखत हू, अपना हुआ के नैहरे में खूँटा गाड़े न, ओसी काम करवावत हैं, तहू कई लेव कर समझू। हम का करे कई ले, तू कई लेवा करे। का करे, तू करबे करबू। हमार हाथ करिया हो जाए, जरा जरा बर्तन माजत माजत, वो राखिस घस। तब के साथ घसबू? साबुन से का? तू जाओ सार बटोरिया, हम जात ही, जानू, बहुत जात ही, यही। का हो, 17 घंटा से तू आई हऊ छते पे, नजारा मारत हऊ का? एहरिया तकबू, गूंग भई हऊ? आय? आय, आय करे हऊ है। ई कनवा नाय सुनते का? छता पाई नजारा मारत हऊ का? कब का आई हऊ, यही भरू ना ये भाई? ये भरत रहे। यही भरत रहे। एकदम जैसे पगलई भई हऊ है। त पूरा भरा लादा फटाफट। भरत तबाही। भरत तबाही। लवंडा देखत हऊ, हमार भाई पूछत ना, सोचत हू केकर लाइन मारी, ओइसे कौने के तो पटायन होबू, तबई तू रुकी हऊ, नहीं तब तक छोड़ के चली गई होतू। केहू के भरोसे होबू? हाँ, बुढ़वा एक सुरती मलत आटे, उही के तनाई लाइन मारत हऊ। हम ऐसन नाई हई। ऐसन नाई हऊ। अरे का भरोसा? कहो, कहे रहे पयलवा दे बिना हमका देहू नाई। टूट गे। टूट गे, टूट गे त का भा दा, हम आपन जोड़वाई लेबै। हे पहिने तहू, निकाला। ई बहाने अब लई ले झट से, केहू देखातउ नाई ने। ए, दे भौजी, देखी तोर गोड़वा। नहीं, रहई दे। कैसन रहई दे? बाद में दे, बाद में। बाद में कैसे देबू? तुरंत दिहू नहीं तब वहाँ खूब बतउबई। निकाल के धई लिहिन, रस्सी बान्हे हईन, तबई त कहत हईन बाद में, बाद में। मतलब माजत रहू, मांग लिहे त चोराइ के धई लिहू है। टूट गया रहा। उ त हम मम्मी से मांग के रहब ना, ई जिन सोचा कि ना लेबई हम, पायल त हम लई के रहबई। ओइसे ओकरे अलावा तोहरे लगे बचई का बा? एके भतार रहा, उहू से हाथ धोइ दे हऊ। लादा, लादा और लादा। बस इतने जाए। कैसे इतने जाए? हम भरत ही ने, रह जा। इतने जाए। हम बतावत ही कितना जाए, बैठी रहे। चला ला। चेरवा काँख देत ही, कैसे लई जाए? 1 मिनट। उठावा। ला। उठबू? कुल भार हमहिन पे जोते हइन है, सोझ पकड़। न जाए। खड़ी रह, कैसे ना जाए? पकड़ा अच्छे से, खड़ी होवा। हाँ, लइके जा काखे काखे, लइ जा। हाँ, नहीं त आराम है रही। वैसे हफनी आइ गवा, रचिक छिनारे ढोए में कैसे कुकुरिये लइ जाए, लइ जाए, एतना तना खात है त लइ न जाए। लइके जा, धइ के आवा और लइ चलइ बा। थक गए झिनारी के। चली जल्दी से पायल निकलवाई ले पहिले। पालागी। खुश रह रे भैया, अचानक कैसे, फोन उन नाई किहे, आवत ही? ऊपर में गए रहे बराते, हमरे ननियौरे के लगे रहा, उहरे से लौटा रहे, हम कहे बहिनिया के यहाँ होत चली। भले किहे बेटवा, कम से कम बहिनी के हाल चाल त लेके चला आया। हाँ, कहाँ बा बहिनिया? बाटिन घरा में, और कहाँ रही, खाना पीना के बनवत होइहीं। बुलावा, मिल ले। ए दुलहिन, बिट्टी, आई बड़की भौजी के भेजा। अउ बाबू उबू सब ठीक हैं? सब ठीक हन बेटवा। चला, जीजा उजा सब ठीक है ना? सब भले हन। ठीक बा, हमहू वही बरतिये गए रहे, मम्मी फोन किन कहाँ जात है, तो ऐसे बिट्टी के यहाँ चला जा, तो हम चला आए। भले किहे चला आया कि हालचाल बहिनी के लेन चाहे। हाँ, एक थमा टुकटुकैया वाली मोबाइल है, वह बटने वाली, वो उतर जात है, एक्के दइया, एक्के खूँटी उतरे तो स्विच ऑफ हो जाए। अच्छा, तबे फोनवा ही नाहीं किहे। हाँ, नहीं तो बताए रहा होइत ना हम। अरे दुलहिन, भुइयाँ का बैठत हऊ? तोहर भइया हन, हमहिन त हई। खटियवा पे बैठू न, सरक जाओ बेटवा। तो का भा मम्मी? अरे खटियवा पे बैठ जा, बतिया, के बा यहाँ लजात हऊ जवन? कैसन बहिनिया, तैं भुईं बैठत है? कुछ ना, ऐसे बैठ गए भैया। अउ तबीयत ठीक बा? हाँ, हमार ठीक बा। आपन बताओ, ठीक बा तबीयत पानी? हाँ, ठीक बा है। मम्मा के यहाँ गए रहे बियाहवा में ना, त ऐसे लौटा रहे, हम कहे चली तोरे ओरी होई ले, मम्मी फोनो कहे रही, त हम कहे चली बहिनिया से मिल ले। जा दुलहिन, पानी उनी लियावा, अपने भैया के पियावा, वहीं भंडरिया में मिठाई धरा बा। मम्मी, ताला मारा बा, हम का जानी कहाँ भंडरिया तोहार। ताला कहाँ हमरे घर में रहत है कबहूँ? ताला कुंजी हम कबहूँ देहे है का केहू भी ने? तोहर भैया ही मिठाइया लियाए होइहीं, साइकिलिया में टांगा होए, लेता आवा। अरे वो हम जल्दी जल्दी में आए, कहाँ मिठाई लेके आए, हम तो रास्ता में जात रहे घरे। अच्छा रहा दे, हम ही जात ही लेता, अब तोहें कुछ देखावा ही नहीं करत, कहाँ धरा बा। बहुत ढील रहत हिन बेटवा, धरा चीज धरा रहे तब न देख पाइहीं। और बहिनिया ठीक है? हाँ, ठीक है भैया। कैसन भुईं आई बैठ के? ओइसे आदत हो गई ना, जब आई तो भुइये बैठ जाई। खाते होते ना क्या, एकदम झुरान जाता, निचवा के दतवा कैसे टूट गए तोर? गिर गए रहे, लुगा में बच के टूट गए। लुगा में बच गिर गए, टूट गए दांत, हमें पता ही ना है। तै खाए पिए जावा कर, कोनो दिक्कत त नाई बा? नहीं। और भैया हाल चाल ठीक बा? हाँ, ठीक बा। पानी उनी पिया? नाही। कितना बदबू आवत है, छी गन्हात है। पानी उनी लिया के दे दे। और ने मीठा हमरे घरे में बा है, छेना हमें निकाल के रख दू, नहीं बताइब तो है बहुत नकेत। ई के है? उ भैया हम माई नाई बन सकती ना, ई बिदा उनका दूसर शादी करेन है। का? हाँ। दूसर शादी कैले ना, हमें पता ही नाई बाटे। नाई बताएन तो होई त हम का करी? तोके कौनो तकलीफ तो नाई बा ना? नाही, हमें कौनो तकलीफ नाई बा। इतनी बड़ी बात होइ गई और तू हमें नाई बताऊ? बूढ़ा उढ़ा ढंग से रहत हिन कि नाई? हाँ, ढंग से रहत हिन। तोहे कौनो दिक्कत होई त हमें बताऊ, अबे हम बाटी। ठीक है। हाँ, और तई गोड़े में चप्पल उप्पल नाई रहा करा, वैसे खरई भई हऊ। पहिने रहे भाई, निकाल का आए घर में। और कैसन मथवा थवा सून करे है, सेनूर ओनूर ना लगाए है। उ जल्दी जल्दी में वैसे बैठी रहे, चली है। चल, कौनो बात नाई, जाई तब हम लेट होए, काहे कबई ने बड़के खेतवा में कुल यूरिया उरिया छीटे के बाटे, भरा बाटे, केतना दिन होई गे, गेहूं एतना बड़ा बड़ा जाम गे बा। ठीक बा भैया। हाँ, ठीक बा, तू ढंग से रहा, हम आइब एकाध दिन, तोहे लिया चलब नैहरे। ठीक है। ठीक, हम जाते हैं। करे पनिया लेके आए, कहाँ गएन? चला गएन मम्मी, उनके लेट होत रहा। अच्छा, भगाई दू, भाई से कुल शिकायत करे होबू? नहीं, कुछ नहीं बताए हम। नहीं, तू शिकायत ना करे होबू, ऐसन हो ही नहीं सकतई। हम कुछ नहीं कहे, उनके लेट होत रहा, चला गए। देखइन के गुण है, उ लेसे होबू खूब भाई से, मारित गरियाइत, बर्तन मजवाइत, कुल बताए होबू। नहीं। खनवा बने? हाँ। अगर बताए होबू, अगर हमरे लगे फोन आई, कभऊ कुछ पता चला ना, तब जानत हू ना का करब? तब अबे जौन गाय से बैठी हूँ ना, तब भैंसे ढोकड़िया धर दबा देबे, निपुर जाबो। इहो बताइ देता ही। तू जानत है गाय यस खाली देखै के हूँ। कुतरे ना होबो तो ऐसे भाई उठ के चला गा। अब बाद में हमरे ऊपर केस ओस करे ना, तब तोहें जानत हूँ ना, पंखा में धइ के लटकाइ देबे ऐसे गोल गोल, जानो। हम कुछ नाहीं बताए है मम्मी। कुछ नाहीं बताए है मम्मी, वैसे भाग गवा ना। छोड़ के पानी गए लियावे, लप से भागेन। जब के कहा था तोका डिजाइन वाला बार बार है, के कहा था रोज? हाँ? के कहा था? इतना बड़ा बड़ा झुमका लटका लेही, चूड़ी पहन लेही, ऊ कइ लेही, ई कइ लेही। हे दीदी हो, सुनत है तार भैया आए रहेन। हाँ, हमार भैया आए रहे। बताऊ ना अपने भैया के कुल बात, तो बर्तन मजवावत हिन, चूल्हा करवावत हिन, कुल काम करवावत हिन। नाही, हम काहे बताई? इतना तू सहे जात हू ना, अपने भैया के बताई ना सकतू। बताई जातू ना, एक दिन पुलिस के ले जाई, कह दे केस, मार खाई, तब समझ में आए। जाई दे, हमई करे के बात कई लेबे ने। दीदी, तू सीता हो सीता, वो तो 14 बरस बनवास काटे रहेन, तू तो जिंदगी भर काटत हो। काव चुरता हो तोहार सभे के? ऊ एंकर भैया आए रहन ना, ऊ हम पूछे आए हैं, तार भैया कैसे हैं? अच्छा, इनकर भैया आए चला गन, हमें तो पता ही नाहीं चला। हमहू कहाँ पता चला, हम तो इनसे पूछे ही आए रहे। अच्छा, खाना वाना बनाऊ? हाँ, बन गए। इतना जल्दी बनी गया? अबे तू परी लइके आवत रहू, जहाज भई रहू का? करे भौजी, कतौ तई त नाई बनवाए है? नाही दीदी, हम काहे बनवाऊ, हम त बैठी रहे कुर्सी लगाई के। चला तब नगद बाटई है। कहो तू, अच्छा जा, जा तू अपन काम करा। कहो, तोहार भैया आए रहन, कुछ गुचलू त नाई उनकरे सामने? नाही। कहू त नाई, हमार ननद आए बा, ऐसे करत, सास ऐसे करत? ना। अब कहे होबू, हमरे माई बाप के कुछ होए बिहान के ना, हमरे ऊपर कुछ आँच आए, तब तोहे बतउबई। पेड़े में बान्हिन के मारब, जैसे मारे रहे, याद रखू। इत इनसे बोलबो बेकार बा, गाय एस बैठी रही, न बोलिही कुछ, न सुनिही, एक काने के बहिर, काऊ इनसे बात करे, हमार त अपना ही मोह पिरवाइत हम इनसे बोल बोल के। अच्छा जा, ठीक बा, जौन बनाए हुआ लियावा, खाई पी, हटा आँखी के सामने से। ए मम्मी, पहलवा बिना नाई कहे, अबे तक लई ले ही लागे। का बा बिट्टी? बिट्टी, बिट्टी जिन करा, बिट्टी के मानत हूँ। का भा बतउबू? अपने बिट्टी बिना का कह सकत हूँ? जवन कहबू तवन। हमें जवन तवन ना चाहे, उ जवन पहलवा पहिने रही ना, उहे देवाओ मम्मी। ओ पहलवा का चुटकी भरे में निकरवाए लेई। हाँ, तो निकरवाए ले ना। छते पे गई रही उपरी उतारे, और हम जब चली गए ना, देखे उनकर गोड़ छुच्छा ही रहा। हमें देख के पहिले डेराई गई नो। निकार के धई दे। हाँ, उ देखे में गाय है, समंदर से नागिन है। बोलाई क्या? बोलउबू न तो का मांगा, हमें चाहे। ए दुल्हनिया, हियाँ आओ। कहाँ भगाई तू, कहाँ गई, काऊ काऊ है? बोलावत है, कैसे न देही? न देही तो फिर लतियाऊ। आवा। काम में के पहले लाइन आई है। कब है? अपने गोड़वा के पहलवा का के हु गहने धई देहु का? टूट गया रहा, रख दे। अच्छा, टूट गया रहा, तो दे दे हमार बेटी के ले बनवाई ले बदल के। हाँ, हम बनवाई लेबई। जा ले आवा दा, चला। पायल पहिरे ला तोहार गोड़ ना आवे। अरे वाह mummy, I love you mom. देखो, एक दाई मार दे ना, एक अखर में सुन जात है। हाँ। फिर? ए मम्मी, जवन ये आई रहे, उतरी नहीं, इनकर मांग टिकवा ले रहे ना, अबे तक रखे हई। तब का, पहलवा जाऊ बदल लू, रची रुचा टूटा हो ना, बहकावत हो के जाना। इनकर भाई बाप देहे हन का जौन पहिरही घोड़ा से। हमें देखत है कितना पातर पातर पायल पहिने हई। ए, तू टेंशन का करे लेता हूँ? हम मोट मोट बनवाई देबे ने। का उहर देखत हऊ, अब गई। तो लइके आवई। लइके आए ना, चला छोड़ लिहू ही। जाए लगबू देब ना, तोहरा संतोष ना पहले जो देख कहाँ रखे बा गहनवा कुल, होइ सकत जहाँ से निकारत होई, मजे के रखे होई। अरे, ओकरे नैहरवा से जौन मिलब, उहो निकाल लेब हम पेटिए में से। हाँ, तो देख तऊ, और लइके आओ। हम 3 दिन से पायल पाल करे हई है, सो उही पे नजर बाटइ हमार कि लेइ लेइ, झटक लेइ, नहीं त मौका न लागे। इन्हन बिसरवाइ देथिन हमइ। अबे वही दिन न लेब कहे तबो बिसर गइन, छते पे कहे तबो बिसर गइन। अब इही लागे लइ न लेब त हम जानत हई हमइ मिले न। आ चली गइन, का जनी कहाँ निकारे लग गइन है। महतरियो गई हमार रहि गई उहीं, का जनी कब अइहीं। हला दीदी, पहले। दा, हाड़ी में गाड़े रहू का? खोदइ लाग रहू, निकलत नाई रहा है। दिखावत रहे। हटा। टूटा बा। टूटा बा त का भा, जोड़वाई लेब ना। और ई यार जबर बाटइ तबइ त, ई पुराने जमाने के पायल क बात अलग रहत है, में असली चानी रहत है। आजकल त गोटा गोटी चानी आवत है, जहाँ द त आधा दाम मिलत है। हाँ त जाबू अब छेके रहबू। एक त नहातू धोतू नाई, गन्हातइ रहत हू, हाथ उठाई देत हू, अपक फूटत चिनारी के। हमरे बगले बैठ जाथिन। हम यहाँ हमेशा देखत वाइसल क, बर्बरी क परफ्यूम मारे रहब, महकब, अउ ए भैंसी क चोत उठाई उठाई आइके हमरे बगले बैठ जइहीं। बाइन हमरी की न्याय। पायलिया छन छन कोरे। अरे बिट्टी, पयलवा देहेस? देहेस तउ इतना रिरके के बाद। का रिरके के बाद? हम गए कहे, एक कई आखर कहे, निकार के लिए दे देहेस पेटी में से। अब तो खुश हऊ ना, लेके अरे जा। तब का ना, लेबे का अम्मी? नाही, हम का करब, हम देखत रहे, देखी कहाँ टूटा बा। आ, टूटा रच के बाटइ, एक दलिया निकल गवा बाटइ, त दे के ना रहइ, त कहि दे, वही हाल बा, नाच ना आवे, अंगनवा टेढ़। जाए दे, तू देहेस तब ना। हाँ, त देहेस त हइये। अब चलत ही एका मंजने में खूब बरसे कइ रगरब। गोड़े में पहिने बाटइ, डायरेक्ट पहिन लेब का? अरे धोवाए दू। कहाँ कुलच्छनी के गोड़, कहाँ लक्ष्मी के, जहाँ गोड़ धई देइत है, तहाँ अनिहारो मजरार होइ जात है। जा, अच्छा, अब तो खुश हऊ ना? हाँ, बहुत खुश हई। चल, अब खाना उना खा और सोवा। जा, जा करे हऊ, हम त कही आ जाई हकलबू हमका। नहीं बिटिया, ऐसे नाहीं कहत हई, चला खाए ओए लो, लरा चुप मार के। हाँ, चल। ठंडी परत है, एक त हमें भूखियो बहुत लागत है मम्मी, रोटिये खाइत है ना, हमार पेटवा ही नाहीं भरत। खाए जाब, खाए जाब, पाँच छठ दरेरे जाब, तबहू जाना कुछ जनाबइ नाहीं करतइ, पेटवा में हाबा डाबा रहत है। इंजनवा हमार तेज चलत है का अंदरवा? घीव नाहीं देत हक नाहीं दलिए में। घंटा घीव ना आवत आटइ उ, पावे अपना ना पी ले, हमइ द के देता। हे बड़की भौजी उ रखे बाटइ है। अब बड़की भौजी के ऊपर लोभाई गयो का? चौमपरास। तो का भा चौमपरास रखे एक चम्मच मारा करी, गर्मी आई जाए ठंडिया में। चल अच्छा मम्मी, चल खाई जाए, देख का बनाए बा फुहरिया। लालच कम नाहीं होते बिटिया, केतना भरा जरा रहा तोहरे, लेकिन भौजाई के जब तक न उतार लेबू तब तक तोहरा संतोष चल खाना खाना कहे मुँहे में पानी आवत धाय धाय, केतना थूकब। हाँ, चला। चला। पता नहीं का बनाए होए, लबलबहिया।